ए भगवान, का बताए, हमार ही मन का चौबीसों घंटा बस इसे सोवत रहे। यही दरे खाना, पानी और केहू से उठाए के नहवाए दे, फिर लिया के लिटाए दे। सिर्फ सोई और खाई, बस दुई में से एक्को काम के सिवा और कुछ न करे के परे। अच्छा। का हो, अबे उठ उठ ना क्या तू? अरे हम ही कहत रहे ना, अरे चाय वाय बन दे तू। हम ना जात है बनवाई, कहि देता केहू बनाई देता, ना तुहिन बनाई देता, हमहू कम से कम दे देता, हमहू पी लेत। हमरे हिम्मत ना बरच्चो चले की। देख लो भाई। अरे ना हिम्मत बा, कम से कम खिचड़ी ही बनाई दे। ये तो मारे हैं, नरक कइ देहे हैं एकदम। कहत है कि हमरे हिम्मत ना बेटे, जा भैया, वही तुहिन खिचड़ी डार के बनल, चाहे पुलाव बनल, चाहे पनीर बनल, हमरे हिम्मत ना, हम ना उठ पाओ। हम खुदे लगत है कि हमका केहू बनाइ के उधारे दे दी, तो आए हैं हम। अरे हम ही कहत रहे गोलगप्पा वाले आई हैं, खाबू? ना खा के बताओ, ना क्या दे जाए वो। हाँ, का कहा? गोलगप्पा वाले आए हैं? नाही, नाही, खाब। अरे नाही, नाही, रोका, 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 रोका। खाबै? अरे हम बीमार है का, हमार पेटवा बीमार बात है?